घरे। तई जब देखा तब तई हमेशा खातइ पड़ी रहत है। हमेशा सिरिफ खाइन खाई बिदा हमेशा लगा रहत है। तोर बाप लदाई दइ देहे का, जब देखा तब एक थरिया लइके खात रहत है? हाँ, बतावा ला, एकरे रचकऊ समझ ना आवत है, काम करसी कुल पड़ा बा, थरिया लइके बैठ गई बा खाए। हाँ, इहै काम दे, खाए खाए हाथी सिरिफ भऊ। चल बहुत जल्दी धोवे के बा और काम बा, कपड़ी कपड़ा धोवे के बा, बर्तन सर्तन धर, छोड़ थरिया, चल उठ, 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 चल उठ, उठ, उठ। आधी रोटी नसीब हो त खाए, उहे खाए ले, नाहीं त उहो न पउबू तू। बोदरिया रे! का माई? कपड़ा उपड़ा के लियाइ चल दे आउ, चल। जाए धोवे ओवे जौन कुल कपड़ा उपड़ा होई ते। खाए, हमेशा सिरिफ चार थरिया खात रही, हमेशा चार थरिया खाए के लगा रहत। चल एके कपड़ा दे, धोवे ओवे। चल। हला ला, जा धोवा, खाए लेबू दिन भर, खात रहबू। बहुत हरामी माई, हमेशा से नकछोगारत रहत है। कुछ लइ न देइ के, लुगरी उठाइ के चली आई हइन। बाप एक कुछ देहेस लेहेस नहीं, आई हइन यहाँ थरिया भरे खाए सिरिफ चली हइन, खवासी भई हइन। आउ, आउ तोहे हम बताइब। अला ला, माई कपड़ा हो, एके बढ़िया धो डालू। अच्छा, जल्दी लगा के जाबा, हम आके देखा। कन्ना सही से धोए रहू, लतिया, लतिया, मुंहवा, मुंहवा मारब। हाँ माई, हाँ ठीक बा। हमें यहाँ खाना पीना कुछ देत नाहीं हन। हमें बहुत लपटियाई, लपटियाई मारत जात है। हाँ, चच्चा है ना, नंदिया भाई, हम बूढ़ा है, हमें बहुत मारत जात है। हाँ, तै भैया के भेज दे, हम आइब। तू सब दहेज देत गओ तो आज हमारे इतना निरगत ना होती, हमें ना मारत जाती। आधी रोटी देत जाई, दोपहरे खाए भी तो पेट नाहीं भरत, आवत जाई, मार मार छीन ले जात। हमारे बहुत मारत दिन। हम कैसे रहबै? तू सब हाथ दे देत गओ होता तो हमारे तो ना निरगत ना होते। हाँ माई, बहुत मारतिन। ऐसे सब जने कपड़ा छोड़ दे, कुल कपड़ा हमसे कजरवावत जातिन। खाना बनाए, खाना ले जाए, गरम चोराए के रख के देत जाई, हमें आधी रोटी देत जातिन खाए में तो। हाँ माई। मार दे, कुछ कहे जाता है, करो का। हम कैसे रहबै भाई? हमें बहुत मारत है, रोनाऊ नाई हन, जब से उनका हन, तब से हमार बहुत निर्गत करत जात जात है। फटाई फटाई लुगा देत जातेन, पहिने भी जवन तई दे रहे हुआ, दुइ तीन ठे हमार लाई लद गई ना, फटाई फटाई लुगा देतिन पहिने भी तो। माई थाई भैया के भेज दे, हम आउब घरे। हम कैसे रहबै? हमें बहुत मारत जातिन। तन सरतन ताई दिन माजे ओजे। तो जौन नंदी है ना, वो गई हमें वहाँ मारे से गिराए गिराए। हम ना कुछ खाई, हम कुछ बोलबै नाहीं करे से। हमार माई बहुत मार, कहीं तोर बाप दहेज दे यार होता तो केतना ना, तोर बाप दहेज नाहीं देब तई का करबे, उहे भी दू हमें बहुत मारत जातिन। हाँ माई। का कहत है? हमार छोरी साये बतियात है। हाँ, केहू जानी देखानी नाहीं तब अबहीं का है। छोड़ बतिया दे, अब देखी न वो फिर मरी। एके चुरा के स्विच ऑफ कइके मोबाइलिया रख देत। यहाँ तक कहित न तै फोन जिन करा कर, हम खाली पाएब त करबै। हाँ, का कहा दे? हाँ, हमार चलते एक बार रख दो, नाहीं तो मैं कह रहा सावत जाई, सब जने हमार मारी फिर। हाँ, ठीक बा, रखत हई माई, फोन लागे। भोदरी रे। हाँ। अरे भोदरिया, यहाँ आ। का माई? जो देखो का करत रे घरवा मुलिया के, जो देख पहले ते। जाते, अच्छा रुके रहो। हाँ, जो देख का करत है। माई रे, सोई गई बा। सोई हैं जाए के, टंगरी पसार के खाए ले हैं, तो कहीं सोई। जो अपने चच्चा के बोलाइ लिया, तो आज इनकर काम तमाम कइ देइत। बहुत इनकर आए हैं, लाश लोश लगावत हैं। ओहू का आवे में बड़ी समय लगे परदेस से। तब से यो कतौ भाग पर आइ गए, कुछ होई गवा बा। सोवत है, पहले नींद आवे, नहीं तो बाहर जाए, चच्चा बोलाइ लिया। हाँ, जो चच्चा के बोलाइ लिया होते। खड़ी रहो। जो ते, जो बोलाइ लिया होते। बहुत सोई रही बा है एकदम से ई ते, एकदम जब से आइ बा तब से कइ के रख देहे बा। रोज के चाहिन, रोज कुछ न कुछ होता है। का कही जाए? माई रे, चच्चा बोला, चच्चा आवत है। चल ठीक। खोले केवड़िया है। हाँ, चल, चल, खोल, खोल। आवे दे पहिले ते। आ, माई, माई, आ। चच्चा भी आए हैं। ये सोए है ना भाई। पलक धरियो। इधर चुप रहो रे। आवे तो नहीं दे। आवे दाजी के मुँह मारे बा। कि आज मुँह मार मारे बा है। जब से मरा है ना, तब से ही सही ना होए। आई है, सिर्फ पसर पसर के सूतत है, सूतत है। पकड़ जी, पकड़। बिटिये शिकार बनेली दहेज लोभी के, चाहे होके पंडित ठाकुर, चाहे लाला धोबी के। ओ बिटिये शिकार बनेली दहेज लोभी के। अरे बोदरी, देख ही, सही हो, सही मरी गई बा, झूठा ही रे भाई, मरी गई बा ना है। भाई, सही मर गया अरे। अरे, अब अपने कही दे, कही दे अपने चच्चा का बेके लाई चला, कुछ कराई जल्दी से। हाँ, कही दे। हाँ, रुक जा। हाँ। चच्चा, इधर मरी गई। चला, हाली से के खन के गड़ाई जाए। ले चल, वहीं पिछड़वा गाड़ दिया जाए, चल, चल, हाँ, चल। पिछवारे, पिछवारे लाई चलाते। अरे रे, हाय मार त कंगनवा दई दिहे बेटौना पहिने भी है, इके कैसे निकले? रुक माई, रुक माई, कैसे? छुड़ावत है। अरे बोदरी, खींच रे, निकाल के, निकाल, निकाल, निकाल। अरे छीन दे, ऐसे खींच दे, खींच रे। अरे राम रे, ई त नाहीं निकलत रे। अरे राम रे, ई त कंगनवा हमारे निमानी लइ गई रे, 2-2.5 लाख के रे, कैसे निकले? माई, तोसी कहत रे, मत। अरे बोदरिया, बोदरिया हंसिया लिया, अरे जो बोदरिया, बोदरिया हंसिया लिया, जो ते, अरे कैसे निकाले रे? अरे राम रे, ई त एकर बाप, लठिया पकड़, मार, लठिया पकड़ ले रे। अरे राम रे, ए, अरे राम रे, अरे माई, जाए दे, चच्चा बोलाओ, हाली से ले चल रहे, सब कुछ हो जाए। ए, नाहीं निकलत हो, बप्पा रे, नाहीं निकलत। अरे, तो रात रे, रात रे, ले चल, ले चल, गाड़ दे, नहीं तो देखिए का कहिए, चल, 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 अरे राम चल, रात रे। अरे, का कंगनवा हमार निकाल दे, कंगनवा निकाल दे। गाँव गाँव भटकल चले बिटिया के बाप हो, बेटी जनमा के जैसे कैलस कौनो पाप हो। ओ, गाँवे गाँवे भटकल चले बिटियन के बाप हो, बेटी जनमा के जैसे कैलस कौनो पाप हो, बेटी जनमा के जैसे कैलस कौनो पाप हो। रोवे बहे लोर झरझर, झरना के जैसा। अरे कंगनवा हमार कैसे निकले हो बप्पा रे बप्पा। अरे माई, तोकर कंगनवा ओकर लगी बा है। अरे चुप रे। ऐसे जल्दी से खन के गाड़ी गोड़ के हटी यहाँ से। अरे रम्मा बप्पा हो, बप्पा रे। करे कंगन इतना महंगा कंगन, 2-2.5 लाख के कंगन हौ रे। एकरे हथवा में कंगनवा रह जाई रहे तो ही काम दे दे ना रे बप्पा हो, निकलत नाई बाटे। बेटवा के बाप काहे हो, बेटवा के बाप काहे जुल्म करे ऐसा। हाय रे समाज तेरा इंसाफ कैसा रे कैसा, हाय रे समाज तेरा इंसाफ कैसा। मांग मुँह खोल के हो, मांग मुँह खोल के दहेज रुपया पैसा। हाय रे समाज तेरा इंसाफ कैसा रे कैसा, हाय रे समाज तेरा इंसाफ कैसा। गाँवे गाँवे भटकल चले बिटिया के बाप हो, बेटी जनमा के जैसे कैलस कौन पाप हो। हो, गाँवे गाँवे भटकल चले बिटियन के बाप हो, बेटी जनमा के जैसे कैलस कौनो पाप हो, बेटी जनमा के जैसे कैलस कौनो पाप हो। रोवे बहे लोर झरझर हो, रोवे बहे लोर झर। बप्पा रे बप्पा, तो ऐसन होता है। हाँ, हाँ, चला गइन, झंझट छूट गया एकदम से।